या, पियल ली है तब गरही घूमे। खानवा काहे निकार खाई लेत हू चुप्पा चोरी चोरी? तब का करे, भूख लाग रहा, निकार खाई लिहन, हमहू तो बना रहन, तो महतारी बिटिया बैठ के खात रही हूँ। तो तहर काम है बनावे के, ठीक है? अच्छा, आ उनका बहिनी रानी का काम ना है बनावे कहीं? जब से तहर गोड़े घर में पड़ा, जब से तू घर बर्बाद कर दियो हमार। ए। का? तू घरा छोड़ के यहाँ का करत ही बैठी? बैठी हन। ये का है? गर्मी लागत है, बयार खाई थे बैठी। अच्छा, खड़ी हो। बोला। घरा लाइट वाइट नाहीं रहा, पंखा नाहीं चलत रहा? लाइटिया रहा तब का करे, अइबे करते। अच्छा, खाना वाना काहे नाहीं बनाई? खाना वाना हम ना बनइबे, हमें सबका ठेका लिहन घरा भरे के। ये कौन बात हो कि मने ठेका लिहा? ना, ऐसे ही ठेका हम लिहन कि घरा भरे चली खाना बनाई तब हम खवाई। एक जनी तहरे बहिनी ही। हाँ। गाँव भर में जाती पलहर दिया थी, बनाए बनाए सकत ही। आखिर बहिन के तोहका कवन ईर्खा है? का है तब रोजा हम ही बनाए खवाई, उन्हों तो बनाए खवाई सकत ही कि हम घरा भरे ठेका लेके चली थन। वो तोहका कुछ कहिस? कहाँ चाहे ना कहाँ निकल बनाए खवाए उन्हों, तो हमहू बनाए खवाए, नहीं तो ना खवाइबे। आखिर जब तक हमरे यहाँ, जब तक वो चाहे जौन मेर रह ले, ओकरे बाद शादी ब्याह कर दिया जाए, जब अपने घरे दुआरे जाए तो वो करी ना अपने घर के। तो जय दिन ही तय दिन यहाँ करे खाए। कई कह ना दिया भाई कि खइहे बैठ के। ये कौन बात होए? ये बात होए। तू ना बनइबो? हम ना बनइबे, हम ठेका ना लिहन घरा भरे का। अगर देख के जरत हुआ तो हम चलिए अपने नैहरे भाग के। ओह। ले लियो राज फैलहरा। आखिर हरदम तू नैहरे के धमकी काहे देत ही दादा? हम ना तो हम ना कह के खवाए पाइबे घरा भरे के ना, हम सबका बनाए खात खात गन थक। अब अपना करें और खावें सबका, हमहू दो एक बार दें खाना। अरे चार, ऐसा लागत है तू बुढ़ाई गई हो, पतुआ उतुआ राखे हो कि वो बनाए के तुहूँ दे खाना। के है घर में? चारे आदमी हन। हाँ, हम बुढ़ाई गए हन, चार मनई हुए चाहे दुई मनई हुए। ओह। बनावे खाना उनहू। ना बनइबो? हाँ, ना बनइबे। चलो ठीक, कुछ कहिस का? ना है, कुछो ना कहीं नहीं, निकल खाना ना बनइबे, जाए बनावे और दे खाना ना सभे खाए। हम घरा भर ठेका ना लेके चली थे कि हम बनाइब तब सभे बैठ के खाबो। ओहो, हाँ। हमें लागत है कौनो उल्टा बोलिस, चाहे अम्मा बोलिन हो, चाहे बहिनिया कुछ कहिस हो। हाँ, अम्मा से पूछ लियो, बहिनी से पूछ लियो। उन्हें दुई जनी जाने। चलो ठीक है, पूछी थे उनसे, देखी बना है कुछ कि ना है। हमें तो लागत है कुछ नहीं बना है, चूल्हा उल्हा वैसे है ना लीपा ना सैता, वैसे राखी भरा। रहबे करी चूल्हा चक्की, रजुआरिन ही सभे जैसे जान पड़ेगा कहाँ के महारानी आई ही। ओहो, ठीक है देवी जी, बैठो तू, हवा एसी लियो, हम जाए पूछी, भूख लाग। तो बैठबे करब, बयार लेबे करब, जाओ पूछो पान। बैठी रह, बैठी रह। बैठी रहबे। बहुत आया है, बताओ थे खाना ना बनाऊं। अम्मा। हाँ बहिनी, बोला, का बात है? तू हियाँ बैठी रहो। और तोहार जौन एक ठो लड़का है, हाँ। उ बगिया में दोनों परानी पता नहीं का पंचायत करत हैं। का पंचायत करत हुई हैं? पता नहीं का करत हैं। तू मेहरारू गुलाम है, मेहरबसा है, मारो दहिजरी पुते कहीं है। और काम वाम हम ना करब एको। करबो ना किहो, अपने बनाए खवाई है। हाँ, ठीक है। बैठी रह, कोई हमेशा काम ना करे। हमेशा झगड़ा करत ही कि नहीं देखत ही? करे दे झगड़ा, काम ना करो, गर्ज होई तो अपने बनाए खवाई है। हाँ, ठीक है। तू का करत ही बैठ के? हम बैठी जुड़ात रहन, लाइटिए ना है, गर्मी है तो हम कन बैठी रही यहीं। यक्को जबान अपने लड़के के समझाए ना पउती तू। का समझाए, आवे तो समझाए थे। का पंचायत होत? का पंचायत होत? का करत तोहरे दोनों जने? के दोनों जने? तोहरे दुई परानी और के? हमरे का करीत? का करीत? का पंचायत होत रहा? कहाँ? यहीं बगिया में है। अरे भाई, अब अपने परिवार से ना बोली बतवाई, तोहरे सबके मन में इतना शक भरा है। तो आखिर में खानवा काहे नहीं बनावत ही? वह हम तोहरन से पूछे आए ना कि काहे नहीं बनावत ही, कोई कुछ कहियो है? हमरे तो कुछ नहीं कहा गा है। हम कह रहे हैं गिलास धो, नाई धोआ, ना जाना मेहंदी लगवावे। तो वही खातिर लड़त ही और का। अब मेहंदी जरूरी रहा, गिलास धोए जरूरी रहा? तो उन्हों तो कह धोए सकत हैं, दुल्हनिया होता। अरे महतारी, पूरे घर कमवा तो आखिर वही करत ही, एक ठो गिलास धोए दे तो घट जइहैं। तो एक गिलास अपने धोए लेते हैं, आखिर में खानवा काहे नहीं बनाए? ना भूखन मरो, जब अपना बनाओ, नहीं तो मेहरारू से बनवाओ। तोहरे ना बनाइबो। ना तोहरा सबके होते हुए चले हम बनाई। अरे हम तुहका कहित है, एक ठो बहिन ही ओका कहित है, जब तक हियाँ देखो नैहरे में यहाँ बहिन बिटिया के यहाँ ज्यादा बढ़ावे के नाहीं चाही माता। तो कहाँ है भैया, बताई ना। का? जब वो ना रही तो हम ही कुल करत रहन, ठीक है? ना रही तो अबहियो करो बहिनी, ठीक है? जब ऐसे आलस रही, घरे दुआरे अपने जाबो तो इन्हें का कर खाए? जब ये मर मिट जाए तो इनके तोहरे घर से केकरे लगे आई शिकायत? ना तो तू हमरे घरे ना जाओ, देख है। देख ले, पटर पटर जे दिन हमार बिटिया यहाँ रही, जे दिन काम ना करी। हाँ। ससुराल जाई तो वहाँ कमवे करे के, ठीक है? काहे तू जाबो हुआँ ससुराल में करे काम करे? तब यहाँ है जे दिन तो आराम कर ले, तो वहाँ जाई तो करबे करी। ओहो, जब महारानी ये बनाए देबो ना, तू ही बिगड़बो के घर। नहीं तो दुल्हनिया कहे महारानी बनाए रहा। मने कवन महारानी बनाए हन दादा, उ दिन भर कामे करत ही, जौन कहा तब्बे खानवा नाहीं बना है, आज कामे करत ही दिना भर तब। जब एक ठो गिलास आदमी धोए के ना दी तो सबके गुस्सा लागी। तब तोहिन धोए लेतू गिलास। ई बताओ, इतना हमसे पैसा मांगी रहा, हमरे जब नाहीं रहा 1 रुपया, तो तोका नाहीं दिहन, तब काहे गुस्सान रही, 2 दिन नाहीं बोली रहा? आय? अपने दाईं नाहीं बोलबो, ओकरे बाद में ओका नाहीं समझावत कि बच्चा कइ लिया करो, हाथ बटाइ लिया करो, मेहंदी जरूरी रहा इनके। तो मेहंदी लगवावे चलिन गई, तो अम्मा कवन लाठी मार दे कही के? गिलसवा एक ठो धोवे में केतना टाइम लागत महतारी? तो अपनो तो हे अम्मा, एकर जब से सदिया होइ गया, जब से वही वाली करत है खाली। हाँ, सही बतिया बहिनी, वही पहले ऐसा नाहीं रहे। पहले एमे रोग नाहीं रहा, ये अब एमे रोग हो जात है। हाँ, तब अब ये मेहरारून के बड़ा छछंद है। अपने मेहरारू नाहीं देख पउते, मेहरारून के बड़े छछंद है। जब बिटिया रही है तो इन्हें भौजाई ठीक ना मिली, जब भौजाई बनी है तो इन्हें नंद ठीक ना मिली, ठीक है, और जब ये पतुआ बनी है तो इन्हें सास ना ठीक मिली, और जब सास बन जाती तो इन्हें पतुआ ठीक ना मिलती। पता नहीं कितना जिंदगी भर इनके छछंदवे नहीं खत्म होत। और तोहरे घर बिलवा वाले दूसर मेर ना होते, ऐसे तोहरे निहायत होत है महतारी। हम का करे घर बिलवाइत हैं? अपने मेहरारुओ के समझाओ, कुछ करा करे, खाना पानी बनावा करे। अरे हो देखो, यक्को जबान नाय कहत ही ओका कि बच्चा धोए लिहा होते, तोहार गलती है, हम ही बोलत। मेहरारू के अपने गुलाम होइ गयो है। होइ गयो गुलाम। वह ना कही, अपना बनाओ, नहीं तो मेहरारू बनवाओ। ये है कहीं का पूरे गौवा भरे में बेइज्जत किया है, हम कि मेहरारू गुलाम होइ गवा है। गुलाम है तब बतना खाना बनवावत है। तब्बे तो लड़त हो, महतारी से तब्बे लड़त हो, गुलाम हो तब्बे। अब देख लो, पटर पटर जबान लड़ाओ। से ना लड़त हो, अब हमरा जैसा है कि हमसे लड़त हो, मेहरवा के। कत्ल कइ दी ओके। तो हमार कत्ल करवाए हो, लड़ाई लड़े ए अम्मा, चलो उठ के बकबका। चलो जाओ बकबकाओ, जाइत है हमरे। बाबूलाल। नमस्ते प्रधान जी। खुश रहो, का हाल चाल है? बढ़िया है। तोरे घरे गए ना तो पता लाग कि खरिहाने में गए हो है। बढ़िया के हो, जौन घरे रुक्यो ना हमरे। काहे? कौनो बात होइ गई का? का बताई कौन बात? अम्मा तोरे गुस्सान नहीं हो? गुस्सान रही होइहैं, का करी? ई काहे नाई जमत है तहार का? जमत हमार सबसे कोई से नाई जमत प्रधान जी, का बताई? एक काम करो, खाना वाना खाई लियो, दोपहर एक टेम है। हाँ। ओकरे बाद में यहाँ थोड़े हमार काम करवाई देते हो। मूड न सनकाओ प्रधान जी, बनाए के रखना आई गयो। मने हम चूतिया नजर आइत है तुमका हो? ई का है? तहार खाना हम काहे बनाई? वह तो मेन बात है, जब बने ना है घरा तब काव खाई ली? काहे भैया, तोहरे मेहरारू ही, अम्मा ही, तोहरे एक ठो बहिन ही, खाना नाई बनत टाइम से? मेन दिक्कतिया वह है जौन इतना परिवार। नहीं, कम होए के चाही का? कम होए के चाही? अरे या तो हम रणुए रही तब्बे ठीक रहा। तब का करे भैया, जल्दी शादी कैली हो? अपना किहन बाप हमरे एक जने कह के बस चला गए अपना सरऊ, पूरा हम झेलित है। एक जनी हमरे महतारी ही। हाँ। अब का बताई दी, कुल दुनिया के नौटंकी है, बहिन का तनिक भर समझावत नाही, हमरे ऊपर चढ़ लेती, कहती मेहरुआ गुलाम। करत होबो ऐसे भैया, तब चढ़ काहे न ले? यार प्रधान देखो, मूड ना सनकाओ, हम सबका एक नजर देखित, ठीक है? कमाए के लाई मेहरारू के एक पैसा ना दीत। हाँ। महतारी कैसे दीत है कि साग सब्जी के जौन जरूरत लागी, हम मांगब, हमें दे दिया करे। और दिन भर टैक्सी और रिक्शा यार बार चलाई। तब काहे कही जात है भैया? कही ऐसे जात है कि बहिनी एक जौन कह दीत है काम करे। ओहो, तो थोर बहुत काम तो बहिनियन से करवावा करो। करवावा, एक ठो गिलास ना धोवत। अच्छा, अच्छा। एक गिलास ना, एक गिलास के चक्कर में ई बवाल भवा। हाँ, मेहरारू हमरे खाना बनावत रही, रोटी बेलत रही। हाँ। और ओकरे बाद में कह बहिनी एक ठो गिलास उठाए दे, चाय छान दी। अब बताओ, चाय वो गिलासा ना उठाए नहीं गए, मेहंदी लगवाए। हे भैया, हम अपने काम से आए ना, तू आपन दुख दर्द समझावे लागो। प्रधान हो तो सुने के परी। अरे ठीक है, सुने के परी तो पंचायत बैठवाई लियो। बैठाए, बैठाए। चलो ठीक है, तोहार कमवा करे दीत हम प्रधान जी, परेशान ना हो। जल्दी आओ घरे, आए। आइत है, आइत है, चलो। ठीक, ठीक। हाँ, खाब चाहे ना खाब, लेकिन काम तोहार होई। आई के भैया? हाँ प्रधान जी, बताओ कौन काम? काम यह रहा कि ये गयवा जौन है बेचवावे के रहा। ओहो, हम तो कही लागत है कौनो सामान यहाँ वहाँ लेके जाए के। नाहीं तो सामान यहाँ वहाँ ना ले जाए के। अब हम गाय बेचवाई? अरे यार, टैक्सी सेक्सी चलावत हो तो ओकरे बाद में यहाँ तोका आदमी मिलत हुई है ना? तो गाय खरीदत आदमी हमें मिलत है प्रधान जी। अरे हम कहा कि कौन पता क्यों चर्चा उर्चा चलावा हुई तो जानकारी में यहाँ हुए तोहरे। आखिर इतना बढ़िया गाय ही काहे बेचत? गाय तो ठीक ठाक ही भैया, लेकिन थोड़े मन दिक्कत है। कौनो रोग वोग है? रोग ना है, मरकही। मरकही? हाँ, अभई निरहू कहिया फेंक दीस रहा उठाए के ना। हाँ। 4 दिन अस्पताल में भर्ती रहे, उनके दवाई करवाए हैं बलरामपुर। ओहो। तब? तब प्रधान जी? अब एका बेचवाई दे कोनो मेर के, टोपियाई दे भैया, केहू मिल जाए तो। अब कहूँ बाद में पता चल गवा कि मारत। बाद में कहाँ पता चल जाए यार, दूर वालन के यहाँ पिटियाओ केहू के यहाँ। प्रधान जी, एक आदमी हमरे निगाह में यहाँ है। हाँ, हाँ। श्रीगंज बजरिया में यहाँ ना। अच्छा। एक आदमी गाय हेरत है, लेकिन दूधवा कितना दियत ही? दूध तो एक है भैया 5 लीटर। 5 लीटर दियत ही? हाँ, 5 है। तो जान लो बिकाए गई प्रधान जी। तो बेचवाओ। एक काम करो, एका ना होए तो हमरे यहाँ भेजवा दो, लेकिन मारत ही प्रधान जी, घरे ना ले जाबे, डायरेक्ट ग्राहक को देवा दी। वही बात है ना, ले जाबो अब्बे तुहू कहिया उठाए फेंक दे तो तोरो दवाई कराई। अरे प्रधान जी, ऐसन कौनो बात ना है, हम दवाई ववाई ना कराए पाए भैया अपन। तू कई जन का दवाई करवाए प्रधान? अरे अब जानन ना आए हो, कही तो चार छह जने भुगत चुके, तब्बे तो कचाए गयन है। अरे तू जानवर राखे हो, शैतान राखे हो। पहले ना रही मरकही, लड़कवे सारे मरकही बनाई दीन। तब लड़कवन कहाँ के कहा था कि उनके लगा भेजो भाई? अब रखाई हम बैठ के लड़कवन के यहाँ। चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है। पैसा कितना लेबो? पैसा हिसाब से मांगे प्रधान, काहे कि ध्यान लो, आयब है। आयब है, लेकिन वो हम जानी थे, तू जानत हो, तीसरवा तो नहीं जानत है। ले जात भाई हम रास्ता में कहूँ पटक दिए, हड्डी गुड्डी टूट जाए। कुछ नाहीं, नुकवाई देबे थोड़े दूर तक हम। हमार का फायदा होई प्रधान जी? कुछ कमीशन ले लिहो। कितना लेबो? पैसवा बताओ पहले, कितना लेबो? तो 15,000 हमें दे दिहो, ओकरे ऊपर जौन बेच पाए, जौन कुल तू रख लिहो। ओह, ओ, ऐसा लागत है कि हीरा बेचत हो प्रधान जी। अरे गाय के 15,000 सोचो अपना है। अरे तो दूध नाहीं देती भैया। अरे दूध देती, लेकिन आया भाई काल का हमरे मूड़े पे यहाँ सब आए के घेरी है। कितने में बिकवाई देबो? 8,000 रुपया बहुत है प्रधान जी। अरे पहले का डन करत हो, एक हिसाब से ना तू हम हेरब, ग्राहक जस मिल जाए, ठीक है, वह हिसाब से बताई। जितने में बिकाई, हाँ। 2,000 तोहार कमीशन। ठीक, ठीक कौनो दिक्कत ना है। अब चलो। हम कही कौनो जरूरी काम। अब जरूरी नहीं भैया। या, पियल ली है तब गरही घूमे। खनवा काहे निकार खाई लेत हू चुप्पा चोरी चोरी? तब का करे, भूख लाग रहा, निकार खाई लिहन, हमहू तो बना रहन, तो महतारी बिटिया बैठ के खात रही हूँ। तो तोहर काम है बनावे के, ठीक है? अच्छा, आ उनका बहिनी रानी का काम ना है बनावे कहीं? जब से तोहर गोड़े घर में पड़ा, जब से तू घर बर्बाद कर दियो हमार। हाँ, हम सबके चिकोटी काटे थे। चिकोटी तो कटते है कुकरिनिया। अच्छा, खाना ना अपने मर्दे के मुँह देखी था ना तो पेटवा भर दी। महतारी बिटिया के दोनों जाने का। वह मेहर बसा है। हाँ, मेहर बसा है। पता नहीं कौन जड़ी बूटी सुंघाए दी तो तहरे बतिया मानत है। तू जस बिटिया हो तैसे रहा करो, पिटिर पिटिर बीच में ना बोला हाँ, तो हमरे अम्मा से ना लड़ो। तो अम्मा तोहार आई ही लड़े हमसे कि हम आए हैं लड़े? हम तो जाए तो अपन धान वान देखे। धान देखे जात ही, बनाओ ना कहो, खाए कह दो। अब ना बनाई। खाए कह दिया, निकार के चुप्पे चुप्पे घूमे टहरे कह दिया। बनाए धई देबो, निकार खाई लेबे, थरिया हइसी ढकेल देबे, जाई थे जहाँ जाए के तहाँ। अहे अम्मा, ठीक है। उतने बनाओ जी खाना जितना अपने दू जनी खाई ले। मरई है ऐसे भूखे, जाए बनाओ। हाथ गोड़ भगवान दिया, हम अपना भरेक बनाई ले, अपने मर्दे भरेक बनाई ले, बनाए तो खाई ले, बस। खइबे करबो, मारू घर बर्बाद कर दूँ, जब से घर में तहर गोड़ परा। तब जाते हो ना दोसर हियल लाबो। लड़का के सरिया बियाहवा ना करते हो, बैठाए अरे नाहीं जानत रहे कि तू खाने ना बनेबो, कामे धंधा ना करबो, बिटिया हमार बनाई दे तो चुप्पे चुप्पे निकार के खाबो। हाँ, वह तो खला है, बनाए ना है ना, यही से तो पिरात बनावे के ना चाही, जरूर है, और बगिया में घूमे के है, टहरे के है। अब और घूमब, अब ये कम घूमत रहन, अब ज्यादा घूमब। वही तो कहते घर हमार खाना बनाए ना दिया भाई, दोनों जन का के बैठ के खाओ सभे। अब बनइबा तो चोरी चुप्पा तो खाई लेबा। घर बर्बाद कर दी हम। अरे हम तो बर्बादे करी था, अब जाओ नहीं खेल लाबो। अच्छे से रहती हो, बनौती हो, खोती हो, झगड़ा बवाल ना करती हो। हाँ, हम सबका लाठी मारत चली था ना। तब काहे नहीं खानवा बना था जब लाठी नहीं मारत हो तो? ए, काहे अपने बिटिया के नहीं समझाए पावत कि बहिनी बैठ के खाना बनावा? बिटिया हमारा कुलिया हम ही करी। हिरखा मरी जाती है। बिटिया हमार कई दिन रही घर, बताओ, जो ना कहीं चाहे एक दिन रहे, चाहे 10 दिन रही है, बनई है खाना। तब खइहैं। और तुहैं का करे कत्ते लायन है? हमें लाओ रहा तो बनाए खवाए, ओका जिंदगी में आरती उतारे कत्ते लायन है। आरती का उतरबो तू? तो वही में तो बतिये करत ही। आरती ना उतार पइबो। नहीं तो आराम से वल्लो बैठा, तू हमार बिटिया बनाए बनाए खाए के दे, तब तू खुश रहबो ने। तो बेचारी तो ये मेरा कहाँ हो पाई? एक ठो गिलासा कहि दिहन ना कि धोई दिया, तो कौन सा कही के पहाड़ ढकेला कहि दिया ना कि एक गिलास तो कहे ना धोवे कही, हाँ? के का कहे रहा? उन्हीं बहिनी कही कहे ना धोवे, तो धोए ना सकत रही। तब दुल्हन हो, एक गिलास तू अपनो धोए सकत रही, एक गिलास में कहूँ तू थक जाती हो धोवे अरे तो हम कुल दिन करते रहे ना कमाओ, एक दिन कहि दिहन धोवे कहिया तो धोए देती तो हमन कुछ लाग रहा। मालिन बिटिया ना आई धोए सके गिलासवा का मेहंदी लगवावे जाए करा तो तू ही धोए लेती हो। है तनी के काम कते काहे इतना बवाल खड़ा करत हो? मेहंदिया जरूरी रहा, गिलासवा ना आई जरूरी रहा। गिलासवा धोए खाना पानी बनाए लेती हो। अतना बवाले ना खड़ा हुआ। ऐसा जैसे हमें समझाते हो, वैसे अपने बिटिया को समझाती हो। तो अपने बिटिया को बिटिया को समझाई दिया, जब तू ना बोलो मन पिटिर पिटिर। एक ठो गिलासा धोए तो राजी नाहीं हो। और गाँव भर में पंचायत कइ देबो कि हमार भौजाई यही मेर की, हमार भौजाई वही मेर कही। हाँ, तब करबो। पंचायत करबो, जब वहाँ बेइज्जती करइबो, दुनियादारी करबो। दुल्हन शादी ब्याह करके लायन है, अच्छे से करो, खाओ, रहो, बनाओ, खवाओ। बनाओ, तनी खातिर झगड़ा ना करो, ठीक है? अच्छे से। 20 चार परिवार है, ज्यादा परिवार तो है नहीं, इतने में कितना काम रहत है। चाहे काम हुए, चाहे ना काम हुए, अगर हम करी थन, 10 रोज हम करें तो 2 रोज इनहू करें, तो मतलब तो हिसका करबो, मनबो ना? हिसका करब, जरूर से करब। कौने चीज के हिसका? हम बनाए खवाई, तो जैसे हम 10 दिन करें तो एक दिन इनहू कइ के खवावे, तब हमहू का तो आराम चाही कि हम नधी रही कमाई में ही, हाँ। बड़ा तो कमाई में नधी रहत ही। नाही। बस, और कौनो काम नाही है। चली सबका कपड़ा लत्ता बटोर के धोई, घर कुरिया सहित लिपि बनाई खवाई सबका, बैठे वहां बनी बैठी रही हैं, तब वो कुल कई कई दियो, तब खुश रहबो सभे। नहीं तो हम बनाए खवाई तब ठीक रही। खवाइबे करबो बनाई के। तो तुम्हें का करे के तिलायन है? तो हमार लोग के बांट के अलग कई दियो, हम सब अपन करब खाब रहबे अंते। देखियो, अब बांटे जात ही। तब और का, बांट के अलग कई दियो, हम सब बनाए खाब। जमनवा आएगा बहिनी, तनी से टिन पिन हो तो कहें बांट दो, हमारा अलग कई दियो। हाँ, बांट दियो, हम सब अलग बनाए खाब, हम दुई परानी हैं, बहुत है। उन्हीं तो कमैया खात रही कि दूसर कमाई के लावत रहा, धई दियत रहा। पहले कमात रहा, जब से तू आई गई ना, जब से 10 रुपया हाथ में नाहीं रखत है। तब ये कोई दूसर कमाई के लेके आवत है, तब बैठ के खाती महतारी बिटियो। महतारी बिटियो, हाँ। ताना मारे कह दियो खाली। काहे ना मारी, कहूँ दूसरा कमाई ना खाती, मर्द हमार कमाई के लावत है, तब्बे खाती महतारी बिटियो बैठ के। तब आ जाई बड़ी नियाव छाटत हो। जब वही रहत है तब बतिया तोरे नाहीं निकरत है। जब आदमी हमार आई घरे, महतारी बिटिया बैठ के बतुआई लिहो। देख लो बहिनी, देख लो, सब लोग देखत हो, कौन मेर बतुआत ही, ना खाना पानी बनावत ही, ना कुछो करत ही। ऐसे बतुआ खाली झगड़ा बवाल करत ही दुनिया में। हाँ, ऐसे करबे झगड़ा बवाल। चलो अम्मा, नहीं हाँ, जाओ। का भव से का हरदम तोहरे कर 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 के रहत हो? हमरे का करे करी थे? तब और के करे रहत हो? अबहीं हम आए ना घरे, जैसे पहुँचे ना तो बैठी रोत रही, कहत रही कि महतारी बिटिया दोनों जने लड़ी रही। हमरे झगड़ा नाहीं करे थे, झगड़ा वहे करे थे, खाना पानी नाहीं बनावे, दिन भर बैठी रहत। नमस्ते प्रधान जी। खुश रहो। या एक पाए हम प्रधान जी का बलान, इनका सबके प्रधान जी रोज के नौटंकी। अब बताओ, आखिर हम कमाए खवतन, हर चीज करतन, लेकिन तब्बो बोली अरे मार। अब बताए रहा, फिर बतइबो वही चीजिया। का तोहरे सबके लाग रहत है झूठे? और हमार पतोहिया खाना पानी नाहीं बनावत ही, दिन भर बैठी रहत ही। दिन भर बैठी रहत ही? खाना पानी नाहीं बनावत ही। अरे तो ये कहत है कि एक ठो बहिन ही हमरे, तो अम्मा हमरे चढ़ाए रहत ही, कमवे नाहीं करे दियत ही। तब बहिन बिटिया हुआ, कह दियो, कई लिया करे काम धंधा। बिटिया के बारे में हमरे कहे ना। देख ले प्रधान। फिर तू उल्टा बोलत हो। मने हम तोहरे नीके के लिए समझाई था, तो तू का बुरा लागत मने है? पतोहिया के बियाह के लाने कि बिटिया के, पतोहिया करे के चाही कि बिटिया करे के चाही, करे के बताओ। चाही, मिल बांट के कई लियो भाई, झगड़ा लड़ाई ना। मतलब बिटिया हमार कई दिन रही यहाँ। एकर मतलब बड़ा हिसका है। अरे आखिर में यहाँ जब सीखे ना रही तो हुआँ जाए के का करी? ये जे बनावा। प्रधान है, तहार प्रधानी छोड़ाई देब। हम भैया, ये मामला में कौन बात हो? अरे अब हम लड़ाई ना सकित है यार, मेहरारू में ना लागत। अरे प्रधान जी रुको। अरे अब फैसला कौनो चीज में बझाई देब, तहार प्रधानी छोड़ाई देब, सोच समझ के ज्यादा बात ना करो। बारे में हमरे कहे ना, ठीक है? भैया, यह बात हुआ, अब देख ले, ये प्रधान के गलती। हमसे ना होई पाई भैया, ये फैसला ना होई पाई, करो आपन। मने तो कितना कमाई के देते हो हमें? कितना दे दिया? जवन कमाई छोट से लगाए के अतत बड़ा तक कई दिन, जब तक हम सब पूरा खर्चा खराबा देख ना, तो कितना कमाई के हमें खवाई दिया था। के के कमाई था? हैं? के के कमाई अब कमाई खवाए लागे हो, बचपन से हम पाल पोस के बड़ा किहन, हम खवाएन, तब हम नाई कहे गएन। आज तू बहुत बात करत हो, पूरे गाँव में तब का, जब कमाए खवाई थे, तू जानत हो कि हम ही हन कमाए वाले, तब गौवा भर में काहे दोनों दिन माता जी के बेइज्जत किया कि लड़का कुछ नहीं हमरा का करे के बेइज्जत करित है? अबहीं मने बताओ, ओका गई गौवा में कहती कि भैया हमरे एक पैसा नाहीं देते, कौनो मेर अम्मा कमाए के अपने मेहरारू के देत होबा। 1 रुपया नाहीं दीत है, दिन भर में 300-400 रुपया कमाई थे, रोज 300-400 रुपया तोका दीत है, तो मेहरारू कितना दे देबे? तो मेहरारू काम धंधा काहे नहीं करे, काहे ओका सिखाए हो कि कुछ ना करे हो? हम कुछ ना सिखाए हैं, देखो बवाल हम नाहीं चाहित है, ठीक है, आराम से जिंदगी काटे के, तो ओकर शादी ब्याह करे दीत है, जाए अपने घरे। ठीक है? अबहिन हम ना करब, जब हम बिटिया के जेरा कहीं पसंद करे, तब हम करब, अबहिन ना करब शादी। ओहो, आखिर तू का करवावा जब ओकर इच्छा होई शादी करे, तब हम करब, अबहिन अपने मर्जी से हम नाहीं कह सकते। जब बिटिया के मर्जी होई, तब्बे हम करब, ठीक है? तब्बे करब? हाँ, तब्बे करबे शादी, अभी ना करब। तोसे ना बतुआए मिली, क्योंकि हाँ, तो ना बतुआ हमसे, ठीक है? हाँ, तो आनी का आगे बियनक बयार चलबे ना करी। हाँ, हाँ, तो ना चली बियनक बयार, जाओ। जहाँ शादी बियाह करबो महतारी, हाथ ऐसे जोड़ लेब कि भैया, जब हमरे बिटिया का पसंद होई, तब हाँ कह दी, मैं बिटिया करे के शादी, तब हम करब। हमरे और तोरे तौआने ना करब शादी। तो हमरे सब चुरिया पहन ली, काहे कि मेहरारू के मर्जी शादी बियाह होई। तू ना मेहरारू गुलामी करत हो, दिन भर बैठा रहत हो, ना खाना ना पानी। ठीक है, बात से तोहरे खाए, हम मेहरारू के लिया ली थे, जाई थे ससुराल। जाओ, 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 भागो। खत्म।